चल हट, देख, एका उठाओ, ऐसे ताको। और ई का लाए है? ई? हाँ। आज करवा चौथ होई, पूजे वाला सामान हुआ। अरे सारे, ई कुल मेहरारून के पूजे वाला सामान हो, तै केका जाते पूजे रे? ऊ सब तो ठीक है, और ई बताओ, और बढ़िया है? हाँ, बढ़िया, अपने बताओ। ठीक है, करवा के सामान आई है कि नाहीं? अरे, करवा के सामान हमार भइयो दइ दीन, और हमरे एक जने जौन लावक रहा घर का सामान, उहो ले आए। पूरा सामान, आजे त्योहार है, और तू कहत हो कि अभी लइबे ना किहे। हाँ, तो नाहीं लाए है। ठीक है, रखो, जाइत हन, बताइत हन उनके हम। ठीक है, रखो। पता नाहीं कहाँ बेड़ियवा सुबहिये चला गए है। ई नाहीं कहा था कि लाओ सर सामान लाके रख दी, तब घूमी चाहे जहाँ। अब बताइत हन बपवा पुतोन का, निचवा जाए दियो हम्मे। देखा तो पतुआ हम होई, हम्मे घर में घुसरे के चाहे तो ई बुढ़वा घुसरा है। ए बुढ़ऊ, सुनत हौ? अरे दरवाजा खोलबो कि नाहीं खोलबो? का रे पतोहिया, काहे चिल्लात है? का चिल्लाइत हन? आज करवा चौथ है और सामानो लेके अइबो कि ना लेके अइबो? अरे तब सामनवा हम लावे जाई? और तोहार लड़कवा कहाँ है? अब देख ही कहूँ होई, हम का जानी कहाँ है। अच्छा, सोई हुए जौन हैरान है यार भर है। तब देख, देख, बाहर वाला बैठा होई, देख ही। हम देखी, तू ना देख पाओ तो का? अरे अब हमरे इनके काम है बूढ़ पुरनिया के कि जाई हेरियो का? ना तो हम जाई हेरियो का? अरे दादा, ई पतोहो हमार कचुआए रखे ही, कहाँ जाई सारे के रहे हम। अगर आज सामना ना आवा तो आज बाप पूत भुक्खन मरबा का जान लिहो तोहरा दोनों जने। कहाँ गए? घरा भर दरवाजवा बंद है, देखाते नहीं। चलो आराम करी। आइ गए महाराजा हर जोत। चली हम देखे तन कहूँ करवा के सामान ना लेके आए हुए ना, तो ई झाड़ुया से दुई झाड़ू लगाए बन है आज हम। अरे बाप, ई झाड़ू वाड़ू लेके कहाँ होती दादा? हे, उठो तो। का भय? ई बताओ, सामनो लेके आयो कि नाहीं? के सामान? के सामनो? तुहका ना पता है, इतना बड़ा त्योहार है, सामनो के सामनवा? तो हम जानब तब तो लेके अइबे। जानब? हाँ। तुहका ना बताया ना? तो बताई रहा तो काव काव लाव चाही, ओमन काव काव लागत है, हम थोड़ी जानित है, हम थोड़ी पूजब केहू का। परसलिया हमार पप्पा लेके आए रहे का? परसलिया एक साल होइ जात है, मनई भुलाई जात है अपन घर, और तो त्योहार रहा। अच्छा, एक साल होइ गए घर भुलाई जात है, तो मेहररुआ काहे नहीं भुलाई जात है? ई बताओ का लावे के है? तो ना जाबो सामान लावे? हम नाई जाब तो नाई जाब। ए झड़ुइया से 10 झाड़ू मारब का जान लिहू तू। तू चाहे 10 मार चाहे 15, हम नाई जाब, जाओ। तो हम जाए थे अपने अम्मा के यहाँ। हे। का होइ गया? अम्मा के का हुआ, त्योहार हमरे घर है, तो अम्मा के तू के का पूजे जाबो? केहू पूजे ना जा, सामानो ना लेके आइबो तो हम जाई थे। ना, तुहे कहूँ ना जाए के है, ठंडी आवे वाला है, अब तो और ना जाए देब तुहे। अच्छा, ठंडी गर्मी दिखाएगा और सामानो ना दिखात है। सामनवा ना देखात है? हाँ। जाइत है लेके आइत है, जब वो था, जब बकवास करे रहा थी। हाँ, फटाक से ऐसे चला जावा करो। जल्दी, जल्दी। हे, सुना था, जितना जल्दी हो सके, जितना जल्दी सामना लेके आओ, एका जान लिहो तू। हम ना आए, जितना देर हो पाए, उतना देर में आइबे। हाँ, तो जितना देर के वो, उतना देर तो तोहार पूजा ही झड़ुआ सोए का जान लिहो तू। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये हमरे घर लगा का करत है बैठ के? हे! का बाबू? ये का करत हो बैठ के हमरे घर लगा? अरे यार, रड़ुआ मनई हन तो का करी? तो हम का करी, रड़ुआ हो चाहे गड़ुआ, तू का करत हो हमरे घर लगा, ई पूछित है। तो हम्मे केउ पूजे उजे वाला हइये नहीं, तब का हो? तो तुहें ऐसे रास्ता चलत के पूजा चली, जाओ शादी ब्याह करो, तुहूँ पूजा करवाओ। अरे यार, सदिये नाहीं भय, तबे तो कहित बा रहन भौजी के लगा कि यार टीका उका लगा दे, हमरो कुछ कल्याण होइ जाई। अच्छा, बड़ा टीका लगवावे वाला हो। हमार पूजा होत है हर साल और बड़ा खुश हन और तुहूँ मरा जात हो वही खरती। चला जाना कनपटियाई बब्बा। आज तो हम टिकवा लगवा के जाब। हमरे घर के लगे आज के बाद हम बैठे तुहें देखी ना, जाने भाग ही हमरे घर से, भाग। हे बप्पा। का भाई? बड़की कहाँ गई? ये थे देखाते नहीं घरा भरे में। अरे तो सारे हम का जानी, हम ओकरे पीछे लागन, देख घर में कहूँ होई ना तो कहूँ भाग भाग गई होई। भाग गई होई? अरे हम येरी थे देखाते ना, हम कह के गए ना होगा कि हम लेके आई थे सामनवा, तो वो काहे भाग गई, ये बताओ। अरे हम मजाक करी थे, देख कहूँ आगे पीछे होई यार। अच्छा। और ई का लाए है? ई? हाँ। आज करवा चौथ होई, पूजे वाला सामान हुआ। अरे सारे, ई कुल मेहरारून के पूजे वाला सामान हो, तै के का जाते पूजे रे? अरे बप्पा, ई मेहररुए करती लइके आयन ना, कर कक्की है रही, जानू लइके आयन है, जाई उही दे दिया, का करी? तब सारे ई पूजा उजा के सामान हो, तो एकर लुकवाए के लावा जाते, पन्नी उन्नी में धैलाए होते। अब जौन पन्नी अमान, जौन अमान, अब एका लइके आयन, जाई थे, हेरी थे, दिमाग जा खाई सारे थे। लेके। हे, उठ। तो का हियरी तो पूरा घरा हियर डान कहाँ रहे थे? कहूँ हेराई गए रहन का? बप्पा कहत है उल्टा सीधा बोलत है, तै उल्टा सीधा बोलत है, कवन में का होत है? सुबहिया बताए कि अपने लड़का को बता दे कि सामने लइके चला आई है। तो अन्हरानी ई का हो, ई का हो? तो एका हम बताने तब लइके आयो है। हले, एका देखो का का है। अरे तू दिमाग खराब कर दियो हमार। का भाई? एका देखाई लइके आवा जात है। तो जब पूजबो तो हम नाहीं देखब समनवा से? अरे तू देखबो लेकिन दुनिया को देखावा जात है। ले आएन, अब हम नाहीं जानते, ठीक है? एक दिन पूजो और 364 दिन भूजो, आही बड़ी पूजे वाली। कौनो एहसान कइ दिन ले आए तो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए भैया। का भाई? चोरावन खातिन का अहलेंगे वहलेंगे ताकत है? अरे देखी तो तोरे बुढ़वा का बहुत खौरियबी है, तुरंत तू लठिया से मारत है। अच्छा, लठिया से मारत है? तब का, कई चक्कर तो हमें मार चुका, यही तो डरा डरा आई था। तुहू का मारिन ही? तब? कहिया मारिन रहा? अरे, होई गए, 2-3 दिन होई गए। अच्छा, ये सब छोड़ो, बताओ कौन कमवा है? अच्छा, ये बताओ भौजाई। हाँ। आज है करवा चौथ। हाँ। हमार मेहरुआ ही ससुरारे। अच्छा। तो जाए का सामान लेके, तो काव काव लेके जाए के रहा तो बताई दो हमें। लाल साड़ी ले लिहो। हाँ। और चुरिया ले लिहो। हाँ, हाँ। मेहंदी ले लिहो। हाँ। सेनुर ले लिहो। यह कुल लागत है सामानवा। बस, और कुछ नहीं लिए परी? अरे, जौन जौन दुकानिया वाला से पूछो, बताई दी। अच्छा। भैया, कुल चीज भुला जाओ, लेकिन दुई चीज ना भुलाओ बिल्कुल से, लोटवा और चलनिया। ठीक, ठीक। ये का कर दे रे? जल्दी बताओ, बता दीजिए, लठिया पेल दी मुँह, जल्दी बताओ। अरे, भौजाई से काम रहा, आए रहे। तोहे सरऊ हरदम कुल मेहररुअन से काम रहत है, तब का करे आए हमरे पतोहिया लगा? अरे, करवा चौथ का सामान पूछे के रहा हो बाबा। भाग के सरऊ निकल, लठिया मारा पे एक लाठी उलट आबो, तोहरे हरदम तोहरे घर में मेहरारू नहीं। अच्छा, रहाई दे पप्पा, जाए दियो। रहाई दी? हाँ। तै का जानत है, बहुत बड़ा छिनरा है। आहो देवर जी, सही ऐसे कहा कुछ नहीं है भौजाई, वो आए करवा चौथ के सामानवा पूछा। अरे सरऊ, हमार घर दुकान हो, जो तू सामानवा पूछे आए रहे हो। तब यार बाबा, तू तो हरदम सक्काने रहत हो। नहीं भाग के गयो सरऊ नहीं के, नहीं भाग के गयो तो चढ़े ले तो मारा पे तू है। भागे से भाग, भाग, भाग सारे निकल, भाग, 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 भाग सारे निकल, भाग रे लठिया पेल दिया। बुढ़ऊ, तू कब्बो जिंदगी में सुधर ना सकत हो, कबर में गोड़ लटकाए हो, लेकिन तोहार आदत ना सुधरी। बताओ सारे इनका, ये आवत है हमरे घरे रोज पूछे। बताई थे सरऊ, अब की भेटाई जाए हमें तब बताई थे। कौन है बे? कौन होस रे? ते सारे हमरे बाथरूम में का करत रहे रे? ते कौन होस? हैं? अरे हम बाबा ऐसे जात रहन, हम जोराए गए रहन, यहीं गए रहन बाथरूम करे। अरे मने सारे तोरे घर बाथरूम वाथरूम नहीं बना रहे ते हमरे घर में हगे आए हैं। अरे बना है बाबा, ऐसे जात रहन तो लाग गए, तब का करी? ते होस कौन, पहले हमें बताओ सारे, ते हमें लागत है चोरे वोर होस। मने हम चोर देखाई थे? तो तोरे सकले में लिखा है सरऊ तू साहू। मने काका तोहार दिमाग खराब है, मूड़े के बोझ थाम मिलत है, लेकिन यहाँ के बोझ नाहीं थाम मिलत। जोरान रहन तो चला आए। तो साले तोका हमार घर ही मिला रहा हगे करे? नाहीं जानत रहन तोहरे घर हुए। नाहीं जानत रहे हो? हाँ। सरऊ हले तुम नाहीं जान पाए रहो कि केकर घर हुए? भाग सारे निकल, भाग, भाग सारे, आज के बाद दिखाई ना पड़ो, नहीं लठिया से मारो सरऊ लोग। रुको जरा, सबर करो। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। पूजा के सामान कुल संघर होइ गए, आइ जा बस पूजा कइली। और हमहू वनहू साल भर झगड़ा करा ना जाई, मिलजुल के रहा जाई साथे। दिमाग खराब है, का करे का ना करे, तहीं तो जिए के हमरे सहारा है। साला पानी ना है ना, मरतन एक पैक और। अरे बाप रे बाप, बेवड़वा का पूजा करे तो ई दारू पी के आवा है। हे, बेवड़ा के का कहे रे? तू का कहे ना, और के का कहबे? ते हमार पूजा करबे? नहीं तो केकर करी? हाँ, चल हट, देख, एका उठाओ, ऐसे ताको, जिंदगी भर के लिए अमर हो जाए, अमर। तू पी के अमर हुआ, हम जाए कौनो दूसरे के पूजा कर आई थन। ए, हम धमकी ना रे। नगीना पी के आया हो, तोका हम नागी डांस करवा दी थन, रुका रहो। उठ रे, हे बेवड़ा, उठ, उठ तो बताई, उठ। का भर रे? का भर? काहे मारत है? आज तोका हम मारब छोड़ब ना का जान। अरे बाप रे बाप। ए, ना मार रे, काहे मारे दादा, दादा? तू आज यही नागी डांस करबा, तू नगीना पी के आया है ना, यही नाते। तो का करी रे, जब पैसा ना रहा तो कहेन 70 वाला मार दी। पैसा नहीं रहा? ना रहा। तो हमसे मांग ले तो दे देतन, मौतिया तहर होई जात जुड़ता नहीं। अरे तो टूट शराब ना, आज सरवा चौथ है। आज तोहे मारब केउ बचाए ना पाए, का जान लियो तू। अरे दादा, अरे बाप। अरे हे पतोहिया, का भय रे, काहे बेटउआ के हमरे मारत है, आखिर का भय बताओ ई? का भय? हाँ। इतना बढ़िया दिन रहा, तोहरे लड़का सोचे ना पूजा करा, पूजा ना आज जन्हा मार डारा। अरे भवा का आखिर बतइबे? भवा का? हाँ। ई का हुआ बताओ तो? अरे दादा रे, ई काव कइ डारे तै रे? अरे बप्पा, हम कुछ नाय कइ डारन, अमृत पियने, अमृत। अमृत पियो चाहे मूत पियो, हम एठने 1 मिनट ना रहबे, हम जाइत हन, बपा पुतो यहीं मरो। जा सरऊ, आजे तिउहरवा के दिना सरऊ, इहे कुल तोहे पिए के रहा, गई मेहरारू तोहार। अरे मन जा, हट।